हम तोहर आवाजिया सुनेन कि बैना लइ लिया, त हम सोचेन थरिया लेहा चली। लावा हिमा दइ दिया बैनवा। ई का हो काकी, बैना लिए दौरी चली आयु, आई खाली थरिया लइके आयु है। यहाँ देखा काकी, है दखिनाही खड़ी बा एक तसला चाउर लिहे। चारे पाँच घरे बैना बाँटेन है, आ 2-2 3-3 किलो चाउर सब दिहिन ही, तसला भरि गए। अब ललकी टोकरी लिहा बा, ललकी टोकरियो भरे के चाही। हाँ रे, अच्छा लावा दुलहिन बैनवा दिया, ले चली देई लड़िकवे खाए, तब हरियन से कुछ न कुछ तो लेहन आइत है। लिया हो काकी, लिया बतासा, लाओ थरिया में हम रख दी। अरे मोरी मैया, बतासा उहा एक ठी। एक ठी बतासा दिही मटकना, तउने पे हम इन्हें चाउर डाल दी, बाँटे के संती। कहो हे बनवारी के दुलहिन, तहार पतोहिया यह बतासा खाली लइके आए रही है। ढूढ़ी, खाजा, रसगुल्ला, मिठाई, बालूशाही, ई कुल नाई आवा रहा तोहरे समधियनवा से नी, यह बतासा बाँटती हियो। कहो ए दुलहिन, ए ललका दखिनहा, ई बताओ, ई कौनो बैना बटाई है? आ, हमरे घरे तोहरे दुनो जनी आए रहू है, त हम देखो, कुल आइटम मिठाई दे रहन, रसगुल्ला, बालूशाही, कुल है दे रहन, बड़ा बड़ा लड्डू आए रहा हमरे समधियन से, कुल है दे रहन। हाँ, तो ये हमार अम्मा, हमरे हाथे नाई कुछ है, हम तोहरे यहाँ आए रहन, तो हमें दे रहे जहिया हमरे बेटा बिटिया के बियाह ठहरी, हमरे खियाइबा, हमहू देबे। लावा हाँ, बड़की जीजी, लावा हमहू दिया दुइ ठी बालूसहिया। हमें बालूशाही बहुत पसंद है, बहुत। हियाँ हम दौरी दौरी सबके घरे बालूशाही ना बाँटे आइबे फ्री में। हमरे घरे जे आई, दुलहिन देखी मुँह देखउआ दी, तेका हम बालूशाही, लड्डू, ढूढ़ी, बतासा कुल खियाइब, खाजा। हटा, हटा दुनो जनी हमरे आगे से, चली हम दूसरे घरे। अरे वाह काकी, हमरे घरे अइबो, हमार पतोह देखबू, मुँह देखउआ देबू, तब हम मिठाई खवाइब। ए अम्मा, लिया बैना लइ लियो। मिल गऊ यही, कहाँ ना अब्बा हम हाक लगावे के परत है, गोहरावे के परत, अम्मा कहाँ हियो, कहाँ हियो। लियो बतासा लइ लियो बैना, हमरे पतोह है। हे बनवारी के दुलहिन, का करी बतासा बच्चा, खाई न पाइब, दाँते फुटबे न करी। लइ लेबे हर हर धइ दी, अब कोने अतरे चूटी चूटा खइहैं, का फायदा होई? कौनो नरम चीज हुआ त मर मीठा त खाए लेत, मिठैया उठैया ना यार है दुलहिन। आ है, मर मीठा बहुत आ है, ओ अम्मा। बाकी त का है ना, बड़की जिज्जी एक ठे रिकॉर्ड बनाए हैं कि जे हमरे बड़की जिज्जी के पतोह का मुँह देखावा देत है, बढ़िया मिठाई बड़की जिज्जी तही का खियावत ही। हाँ त अम्मा हो, जब बढ़िया मिठाई खाए के हुए ना, त चली आओ, चली आओ जिज्जी के पतोह का दिया खाए। ए बच्चा, तहरे सब सही कहत हो, कोनो गलत नाय ना। जब हम चल पाइत त तहरे लोग का कहा के ना राखित। इहे दुनो गठिया धरे बा, घुसुक नाय पाइत। हमार त घुसुक भारू भय बाटे दुलहिन। का करी, हमें माफ किहो। अब का करी, नई नवेली बा, अबहीं बेचारी आयो न जायो न पाई नाई। लव तू हम्मे ही दुलहिनिया देखाई दे तू। बाकी भाई नाई बाटी, अबहीं ना आई है। अरे वैसे का अम्मा, नई और नवेली का, नई दुलहिन तो देखा जात है, कहूँ पुरान भई देखा जात है। अम्मा तू टेंशन ना लिया, टेंशन ना लिया, हम जाइत बाय, नहीं तो ए ललकी दखिनाही, जा, जा तनन चटपट तो जा दुलहिन का ले आओ, और अम्मा का ही देखाई दे, और अम्मा ही मुँह देखवा दे दे हमरे दुलहिन का, हम अम्मा का मर मीठा खवाई बढ़िया बढ़िया। अरे जीजी, हम जाइत ही, जाइत ही, लाइत ही दुलहिन का। लिया है अम्मा, लिया देख ले अपने नतहिया का। अरे वाह बनवारी के दुलहिन वाह, बहुत सुंदर नतहा हमार हेरि के लाए है। इनका मुँह तो देखात बाटे, देखात बाटे वाह, ओढ़निया के अंदर चांद सा मुखड़ा। भाई दुलहिन हम्मे तो बहुत पसंद आइ गए, बहुत पसंद। ई दुलहिन हम्मे बहुत पसंद है, यही नाते हम आपन सबसे ज्यादा पसंदी चीज एका दे दीत है। ले दुलहिन हार, ले जाओ तुहू पहिनबू का याद करबू। ए अम्मा, हम लाइत ही तुहे 1 किलो लाइत ही गुलाब जामुन खियाइत ही। ए नरम नरम खाए लेबू, दाँते का जरूरत नाय ना। हे ललकी दखिनाही, लइ चल दुलहिनिया का घर घर घुमाए घुमाए दुलहिन देखावा जाई। के जाने, के जाने और चीज गहना बरसे। अच्छा, हमार बड़की जीजी बहना बांटे निकरी है कि घर घर दुलहिन घुमावे निकरी है जीजी? एक काम कर रे ललकी, जा एक ठो तसला मा ना रसगुल्ला भरी लाओ, तो जे रुपया बढ़िया दी, तेका रसगुल्ला दियब, आ जे दुलहिन देखी 10 रुपया दी, तेका फुटहा बतासा दियब। अरे वाह बनवारी के दुलहिन, हम सुनली है कि तू घर घर घूमी घूमी दुलहिन देखाती है, का माजरा बाटे, हैं? अरे अम्मा, कौनो माजरा नाहीं बाटे। बड़की जीजी सोचिन कि का सबका गोड़ पिरवाई, पुरनिया मनई सब परेशान हुइहैं, तो चली सबके घरे हम दुलहिन देखाए लाई, और कुछ नाहीं। आ एक बात यह है अम्मा हो, जे रसगुल्ला खाए क होए, तब बढ़िया मुँह देखौआ दिहे, आ नाहीं बतासा खाए क होए, तो अरे टेंशन ना लिया, टेंशन ना लिया, हम 10-5 रुपया ना देब, जाने इतना हम कंजूसी नाहीं ही। लिया हाँ बनवारी के दुलहिन, लिया अपने पतोह का दे दिया 50 रुपया, पूरे 50 रुपया। अरे ओए अम्मा, हमार पतोह तुमसे 50 रुपया ना ली, कुछ चीज गहना ली, चीज गहना। इहे देख लियो काकी के, देख लियो अपन हरवे उतारी के दे ली हमरे पतोह का। मने हम घर घर लइ जाए, लइ जाए अपन दुलहिन देखाई थी, तो यह 50 रुपया पावे खातिर। धरा रहा बूढ़ा तू अपन 50 रुपया। अरे ओ बनवारी के दुलहिन, तू जी अपने आप का देख लिया, तू तो गए रही हमरे हियाँ, तो कहा रे, ले दुलहिन, ले 10 रुपया धइ लिया। हम 10 रुपया से कम केहू का नाई दीत, जाने 10 रुपया तो हम दई दीत ही, तो तहार 10 रुपया से हमारा 50 रुपया ज्यादा है। ये हमार बड़की जीजी, जौन पावत हो तवन लइ लियो। अब हाँक के चलो दुलहिन का घर मा बैठाओ, जेका देखे क होई त घरे आई दुलहिन देखी, और देई मुँह देखावा, ज्यादा लालच ना फैलाओ जीजी हो। चुप रहा तू घुघुट्टा, चुप रहे। अब की आही तब भाई सब मुँह देखावा दी, दोबारा थोड़ी ना केउ मुँह देखावा दी, तब कल्हिया चली जइहैं। आज घर घर घूम घूम लइ ली मुँह देखावा। नहीं, नहीं, बहुत अच्छा बड़की जीजी, बहुत अच्छा, बहुत बढ़िया आइडिया लगाए हो कमागी के। ले ले दुलहिन, अम्मा से हरवा ले ले, एक अम्मा से 50 रुपया ले ले। अब आ चली, आ चली घंटी बाबा हियाँ, वो तो गरहू गम्हीर कुछ ना कुछ देबे करिहैं। आ या दुलहिन, 50 रुपया के संतिया बनवा पहुँचाए दियो। आ या दुलहिन, हमार मुँह देखौआ गरहू बा गरहू, तो वही हिसाब से हमार रसगुल्लवा दियो।